अरे बाप रे बाप, ए जुकाम पकड़ लेहा, का बताई, थक गई। हे भगवान, कौनो ओर से झोर देता लाग, आंधी पांधी मरता, अत छत सब उड़ जाए सबका, का बताई। लेकिन तहार कौनो एमन गलती थोरो है भगवान। हियाँ 2 महीना देखत ही हमरे गाँव में पेड़े पेड़ कटत है, का बताई। ओह, अब इनके थोड़ा रहाइश बा, लेकिन ये भिंडिया उंडिया कौनो तोड़ ले जाता है का? नहीं, नहीं, फरत यह है, फरे। मिर्चवा ससुर का कहा, जैसे लागत है पोलियो मारे हुए के। बीमारी होइ गया है सारे के। यहो सार फरत ना है, ना जाके खरीदवावत 100 रुपया किलो, 200 रुपया किलो मिर्चा होइ गया है। लाओ छोड़ के तमाकू खाइ ली, गर्मी तो बहुत ही है भैया। ये गर्मी में अच्छे अच्छे पानी छूट जाता है, गाड़ी के पानी मुड़े चला जाता है, पक पक। क्या बताई। ओ, कौनो ओर से आ जाते आंधी पानी लेके भगवान ना, दड़दड़ा के मारा, ई छत वत सब उड़ जाए सारन के, जौन पेड़ ओड़ काटत हैं। हाय रे गरमिया छोड़ाए देला पानी, अरे चुअता पानी भुइयां। ओ बाप रे बाप। हाँ भगवान। यार, ओ, दुपहरिया तो होइ गया है। जाई देखी जौन भैंसिया कहे रहा बेचे का, देख ली भैंसिया का। बैठे तो रहा, बैठे रहा, इस ना रहत, का बताई, गर्मिये होती है। जाई देखी अमनवा कहाँ बा, ओकर लैली और जाई निकर जाई। आई तब फिर यहाँ दूसरी टाइम में बैठी तो एकर लखी तब सींची ऊँची। हाँ, पहले जाई अमनवा के देखी का करत है। हाँ, गर्मी, ये गर्मी में भैया कुछ करे के ना मूड है, लेकिन का करी मजबूरी में। भगवान सुन लेता कौनो ओर से बस लहरा ये बरसे। अरे बाप रे बाप, कहाँ होए सार? चले देखे हुए मड़हवा में पहुड़ा उड़ा होए। अरे बाप रे बाप, सरवा, बाप रे गर्मी। यार सरऊ गांड फैला के सोवत ना हमें, दो लाठी मारब वही चुतरे पे इनके ससुर के चुतर उतर टेढ़ होइ जाए। सारे कौनो काम धाम ससुरन का है ना, आज के जितना लौंडा है या बचिया सरऊ कोई सोए ना देहे हैं। एहरिया आवा ना, अबे तो हूँ मारब दो लाठी ना, यहीं जो नाचत यह कोई छोड़े यहाँ। अमनवा, ये सार बिना दो लाठी खाए उठे ना अमनवा। यार, सरहू माछी लागत यहाँ। ए सारे, उठ सारे, उठ, उठ। का बाप है सारे? देखा ना, ना ससुर। माछी वाछी आए बाबू। माछी आई सारे? और कस गांड फैला के हियाँ सरहू सोवत हा तू? का करी, गर्मी चुअत हा, नीचे से लइके ऊपर तक का तोहरे ना चुअत हा बाबू? का हमरे का चुअत हा अरे सारे? पसीनवा बहुत चुआ है। पसीनवा तो ससुर इतना होत है कि गांड के पसीना कनुआ के निकर जाता है। ई बताओ सारे, वही दिना जौन भैंसिया देखे कहत रहे हैं, का भा देखो के आए हैं? हाँ, देखे तो वही, देखे में ठीक ठाक या करिया है मगर। ना का ससुर गोर रहत भैंस है अरे हमरे हम सारे? कहीं भुअलकी है आज ना, जौन एकदम गोर रहत, भुअलकी ना। वेस्ट इंडीज से आए रहत है बाबू। वेस्ट इंडीज, वेस्ट इंडीज ना, ई बताओ, भैंसिया देखे में ठीक ठाक या है? हाँ, देखे में ठीक ठीक, लंबा लंबा ओकरे दू ठी सींग है। लंबा लंबा सींग है? मतलब ऐसे सींग है ओकरे, बढ़िया चमकाए रहत है। तबादला तब ऐसे कुछ बोलत नहीं, बढ़िया है। अच्छा, अच्छा। हाँ। वो भुसैला बोलत है वो। हाँ, तो कहे भुसैला कंडी जो बाबू बताए दे अपने। तो चल, चल, और चली फिर देख आई। अरे, दुपहरियो में कहाँ चलबा, देखा था, वो करिया होई जा, बियाह उआह न होए। करिया ना, हमरे सारे, तू बहुत गोर हइये है ससुर, अंग्रेज के औलाद बनती है, हमरे सारे में पेला वही लठिया ला, एक लाठी ना। तो चला फिर, चला देख ये आई। सारे तार शरीर फरीद सारे हमरे। चला फिर देख आई। तोरे उम्र के रहन ना, जोन गांड फैला के सोत या, इतने जोन जाके सिया डंडी खेलते हैं हमरे सारे। अरे तो बाबू, तोहरे जमाना में, हमरे जमाना में बहुत फर्क है। कौन फर्क है? फैला के सोई थी, तू टांग बटोर के सोवत है, तेरे नाम हम बारे कलयुग के पैदा, सारे पैदा होइ गया, तो ये सब कहानी कहाँ सारे? तो चला चली देख ली बाबू, वहाँ हाँ, नहीं, चला देख ली, ठीक ठाक हुए, चला। खरीद ली के साथ से आज। तुरंत ले और पेटीएम मारी। हाँ, पेटीएम सेटीएम मार के उनका ले लीन जाए और थोड़ा दूध के कमी यहाँ जानते हैं, हाँ, लायक डेयरी शेरी न पावा, इनके मारे डेयरी वाली मशीन ये बैठ गया है। बैठाए दे, ये चलाओ, चलिए फिर चला, ये पहला सुना। पैदल चला जाए? अब बाबू गाड़ी वाड़ी लावे ना जाब हम घरे से, घर इतना दूर है। कितना दूर बा? ज्यादा ना, 10 कदम पे बा बस। 10 कदम पे बा? हाँ। चल, चल फिर चल, देखिए। दुकानिया के बगलिया है। चल। चला। चल। सारे हमरे सारे कहत रहा, हाँ, 10 कदम बा ससुर, 10 कदम में मारे मार करिहाँ जाम होइगे सारे, साइकिलो ना ले पाया। तो सवेरे 4 बजे खटिया छोड़ देबा, बगिया चला जाबा, उनके पतोहिया देख लेबा, उनके पतोहिया सब गोड़ ओढ़ता है ना, फिर आप भैंस ले चलता है तो वहूँ दूर करे है। के के पतोह देखे जाई हमें सारे? अरे सवेरे साइकिल उठौबा, पैदले चल देबा, इतना दूर हगे तो ना है। अच्छा, जो लल्लन खिया जाइत का? तो? सारे लल्लन खिया जाइत है तो काम से जाए, डिब्बा सिब्बा वहीं मिला सारे, मारत सारे। धरा तो कितना महान मोबिल के डिब्बा रखा, ओका ना ले पावता। ओका ना ले पावता ससुर, साइकिल ले ले होता, यहाँ गोड़ जरे लाग, चप्पल पहने तब भी। चला। नहीं, गल जाओ जी। कितनी दूर, सुन पहले, कितनी दूर है बहिन? बस ज्यादा दूर ना ना, थोड़ सी जैसे परसरामपुर पहुँचबा वहीं बा। चल। चल। मारे सारे तोहरे सबका। अरे बाप रे बाप। ये अभी घर इनके? हाँ बाबू, ये जल्दी चला, घमो चुर जात है। देखा तो ना नबे। अरे का दिखाए, देखा ना ना, भगवान सीधे दिखावत अच्छा, ए, वह पहुड़ा है, उन्हीं तो नहीं हुए जो पहुड़ा है। नहीं है। चल, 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 देखी जगह, देखा सारे आराम से जगह ना मारबो करे। सुबेरे से, दोपहरे, दोपहरे मार के पटरा कर। मारी है बाबू, आवा तो जगाओ तो ना। चल, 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 चल भी अगवा। बाबू, खोदी? खोदा ना सारे, मारे एक हाथ लात देखता जो ने खटिया में सोवत है। अरे, देखा? स्पेशल खटिया है। हाँ, जगौबा। ए भैया। भैया, अरे भाई, चौंका ना भैया। जय राम बड़के भैया, जय राम। भैया के दोपहरिया बहुत वीआईपी खटिया में सोता, विदेश विदेश से ला रहा का भैया? अरे, दहेजुआ मिली भैया, ली। दहेजुआ में पाए रहा, हाँ? बैठा। अरे ठीक आ भैया, कैसे आवा, बैठा, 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 तू बैठा भैया। का बा, दोपहरिया में कैसे निकल पड़ा है यार, जगाए ये नहीं बैठा, तू बैठा, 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 कहूँ बैठा। बैठा था बाबू, जगाए दे यार। भैया, वो तो आप भैंसिया देखे यार, वो यार भैंसिया का तो दोपहरिया में अगर भैंसिया देखे और कहूँ तो भैंस ना मिली यार। अरे भैया, हम सोचेन का दोपहरिया में चलबे तो हमरे बबुए नहीं यार, उकरा रहे हैं, अगवान जानला पर देखाई करे जाता है, चला दोपहरिया में बताए रहना संझा का यार, अरे तो नहीं, नहीं बर्दाश्त अब संझक बच्चा हमें टाइम ना रहा ना, तो हम कहें दोपहरिया में बांधे ओंधे होबा, चरा का होबा, तो हम कहें चला देख या यार, एक तो यान भैया, हाँ, का बा गुस्सा का? तारीफ होत रही गुस्सा तो नहीं ना, बा यार, देखिन ले भैंसिया। तो भैंसिया देखे में तो ठीक ठाक या भैया। ई वाली बेचब छोटकुआ। ई? बड़कई न बेचब। का बड़कई न बेचबा? बड़कई न बेचबे उ। काहे का? दूसर गाँव की हेरी ओकरी का। और ई छोटकई के ताई हमें हेरे, उहे बड़कई हमें नीक लागत या, कहो नीक लागत या ने बड़कई? बड़कई चमकती भाई तो गंधात या है। गंधात नहीं, ज्यादा दूध देत। देख यार, ये देखा थोड़ा मार सार करत है कि ना देखा? खड़ा करके देख ला, दूध देत ज्यादा ही। कहो भैया, ई बतावा, जौन बड़कई भैंसिया बा, उहे ठीक ठाक लागत या देबा? देख ले, जौन समझ में आवे, अरे, ले ले। जो ही जो, हाँ, तो उहे बड़कई हमें देखे में ठीक ठाक या खाए पी के डब्बा होइ गया, आउ तो शक्ति ना है ना। छोटकई ज्यादा खतरनाक है, बहुत दूध देत है, पूरा दहिया जान ले। और बड़कई भैया? बड़कई बहुत पातर है, पानी के ना देत। कितना दूध देत होइहैं ये सब? अरे कुछ देत होय, मैं बहुत चुप सारे नहीं के बाग, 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 मुर्गियन खान कर। कितना देर भैया तू से लड़का बहुत बोलत है। आई सारे उल्टा पैदा हो गया रहा ना एक साइड। तो बताओ ना फिर कितना दूध देत है कुछ? कितना देबा तू एका बताओ पहले। पहले दुधवा उधवा बतौबा तो बताई तुम्हें हम, दुधवा कितना देत है? दुधवा के 60-8 लीटर हम है। तो 2 लाख देब बाबू। हाँ? 2 लाख। चुप है। का भैया कहे? का कहता है? भैया 2 लाख कहता है दिए का। अच्छा। हाँ। कितने में, कितना दुधवा बता भैया? 60-8 लीटर दूध देत है टाइम। यार, आज हम तो पहली बार एक एस भैंस देखत है, 60, दोनों टाइम में कि एक टाइम में? दोनों टाइम। बहुत अनोखी भैंस है, गाँव में पौबा ना। हाँ। सीधी दिया भैया। बहुत सीधी। अबले हमरे सोहरा के चेक कैली। जा, चेक कैले। चेक ओक ना करत ससुर ना, मार अरे बाबू, गारब तो हमें, तू तो बैठी ना पूता कर, यहाँ धैले तो चेक तो कर ली ना। बच्चा, बच्चा उच्चा दे है कि ना? अबे यहाँ दुई ठिया पेटवा में बा, इकट्ठे, इकट्ठे देबो। कैसे जानता इकट्ठा है? अरे जानती समझता है, इकट्ठे। जे राखे रात बाबू ना, वो सब जानत है। अब तू दाम वाम जल्दी फिक्स कर, लाई चली। लेबा तू ये ली है। अरे वो हमरे नखिया गए, हमार करा यार, का भा? कचर कचर करता, हम तू बात करा जाता है। अब ना बोले ना, सारे यह गठिया डाल दे मुँह हम तो पक्का से। अरे बेफजूल वाली पक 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 मुर्गियन खान पक पक आए आए। पानी वानी मंगाई? मंगा देता बढ़िया रहा। एक लोट मंगाई? ठंडा कि गरम? अरे कुछो मंगा दे भैया, इतना देर से बैठे तो मंगा दे पहले, गर्मी बहुत है, कुकुर हो जाए हम सब आज। मंगाओ। अच्छा चला छोड़ा, पानी वानी न लाओ भैया, हमें बस ये बताओ दमो कितना लेबा बस बड़कई के? हाय रे गर्मी। ये नीक लागत है हमें। 5 लाख रुपये दे दे। कितना? 5 लाख। हम वापस मैटर आज समझ लेंगे। बहुत कम मांगे भैया। दे दे, 5.5 दे दे। अबहिनो बहुत कम मांगत रहा। तहर दिमाग उमाग सही है भैया, गर्मियों में होई गा है खराब, हैंग वैंग होई गा। 6 तक तू, 6 तक कह दे। 6, बस 6 तक का? और ले ला ना, एक आध करोड़ ले ला, 2 करोड़ ले ला। आपस बात ये तो समझ नहीं। कहा थे बाबू, 2 लाख दे दे, तू ना समझता। हम यार भैंस वैंस देब ना, हटावा। का बा? ई उल्टा बोलत बा। वो थोड़ा सा पगलेटी टाइप में बा, उल्टा ना बोलता। 2 लाख का आता है, 2 लाख तुम्हें सुनात होए ना, ऐसा हम कहियो कहियो सुना, लेकिन हमार आदत पड़ गया है सारे के 4 लाख। चलो भैंसिया दिखाई दी ना। भैंसिया दिखाई दे भैया, लेकिन थोड़ा दमवा थोड़ के ठिकवाए के बतावन ना। तू बताओ कितना देबे है? देख ले पहले भैंसिया देख ले, खतरनाक भैंसिया। पहले थाना उना चेक कर ली ना बाबू। मारे तोरे तो ना। चलो दिखाई दी। हैं? चलो दिखाई दी। वहाँ भूमि चले के पड़े, यहाँ से तो कोनो काम न हो पाए। अब तू लगे से चल बा, देख ले बस। अब रिमोट वाली गाड़ी थोड़ा बटन दबा दे, तोरे लगे चलिए भैंस। चला, चला, चला देख ली फिर। आवा, आवा देख ली। चलो। देखा ता एक तो भैया खड़ी होई के ता भाई। दे भाई कितना खतरनाक। अरे वो समझदार ये जानता गाहकी आए बाटे। नहीं, नहीं, ठीक है भैया, तो है भैंसिया ठीक ठाक यहाँ, तो दूधो दो सही बताओ कितना देत भैया? एकदम दही आ जाए। अरे दही के मारा गोली, कितना देत एका हम पूछे नहीं। बताएं तो 60 लीटर देत है, बताए तो ना ज्यादा। तो बहुत धीरे काहे बोलता? जैसे चोरी वोरी के हुआ। ई सार उल्टा सीधा बोलत बा। बाबू देख ली। का? देखा ता थाना भुइयां। जा, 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 देख आओ सारे, जा तू देख के आओ, जा, जा, जा। इन थाना ही ना दिखाता, थाना भुइयां लटकता, इनका ना दिखाता है। बाबू देखा, चश्मो लगाओ तो। नहीं, ठीक ठाक तो लागत है। लटकता ना भुइयां। हाँ, हाँ, ठीक ठाक यह तो 30 लीटर पक्का दूध देते हैं। एकदम लइया गार के जा। नहीं भैया, एक साथ बोले ऐंठत गोइठत तो ना है? कुछ ना ऐंठत गोइठत, कुछ नहीं ना। जीभ उभ निकाले लागे, पता लागे बाबू। दमवा फिर से बताओ भैया, कितना लेबा? सही सही बताया, अपने मन से बताया, ज्यादा लिबिर चिबिर वाला कम बताओ ना। चार दे दे उसको। मतलब 4 लाख, 1 रुपया ऐसे कम न कर। एक कम ना। हैं? होय ना पाए यार। होय ना पाए। अरे बहुत मेहनत लागी है खोआ में। रुका, रुका बेटा, उन्हें छोड़ के समझ ले, फिर बताइए, हाँ? यही रुका। अरे सारी बताओ, हाँ। कहा था 60 लीटर दूध देता है। हाँ। और 4 लाख ज्यादा तो नहीं ना? ज्यादा तो नहीं ना। अरे, एक किडनी उडनी बेच के ले लेवा जी। अगर सारे न दे 60-30 लीटर दूध हुआ तो का कर जी? का करा जी, कहूँ अपना सब डांडी लगा के पेल लेवा जी, का करे, का करे, ले ले। ले लीन जा फिर? ले जाओ। फिक्स कर दीन जा? इहो ले ला, लेकिन छोटका ही। वही उतने में देखी, मान तुमन दे दिए ना, तो फिर ले लीन जा ना। खान निप्पल में दूध पिया के मनवाए दे, बस ले ली। नहीं, चुप, चुप सारे, चुप सारे, सुना थोड़ा चुप। भैया। का भा? तो ऑफर में ये छोटका ही देता है ना? नहीं यार, वो से ज्यादा महंगी बा। यार, अबे यार भैया, अबे तू ही तो कहे फ्री देते ही है का? साबुन थोड़वा राजू फ्री दे दे भाई, साबुन निरमा थोड़वा है। गोरू भैंस का मामला है कि नहीं, हमें तो बाबू इहे वाली बढ़िया लागत है। छोटका ही? ई ज्यादा दूध दे, थन देखता है का? ई कितना उतना दे दूध बा? एक थन देखा थे। ई ज्यादा ना है, तब वो 30 उस लीटर दूध देती हो। वाह, हाँ। देखा। ओके, एक कितना दमो मो लगौबा फिर? एक के दमो उससे ज्यादा बा, एक के दाम। कितना? नहीं, एक के तब वो छेवे है। 6 लाख? नहीं, ठीक है, वो बड़का ही दे दे भैया। तो एक न लेबा? नहीं, छोटका ही एक बाद में लीन जाए। और कितना दिन तो लेकिन चुप सारे नहीं के पाका पाका। पहले हमारा सुन ले बाबू ना, घाटा में पड़ जाओ। का? छोटका ही पड़वा है। कब से का पानी, पानी करे, देखा ना, ओकर लटका है। तो सोचन तुम्हें पड़वा ही चाहिए, तब हम दिखावत हई। जा यार भैया, तू मजाक करता। चुप, चुप करावत। मतलब हमें लौंडा अपने खान लौंडिया समझे आ का भैया? मजाक करता। पड़वो चाहिए, पड़ियो चाहिए, इकट्ठे देत रही, नहीं तो अब लेके यार हम भाई समझता नहीं का सारे कितना बड़ा क्या है। थाना ना देखा। अब हमें चुप चुप कराए, हम कहा तू सारे थाना आटे भैया। देखा पकड़ के जाके देखा का चीज है, थाना आटे वो। जा देखा। बकवास न करता है, मजाक करता है इतनी देर से। हो भैया, 5 लाख, 60,000 ले लेना सही है। नहीं यार, 5 लाख रुपया देत हो, जा ना भाई, यहाँ से चला जा। बहुत तो तू अब लेके मजाक करते हैं, अपन पीछे बहुत जने लाग गए, लेकिन तू चिन्ह परिचित क्या था बेटा, उन्हें थोड़ा चिन्ह परिचित क्या हमें लगती बात है, भैंसिया बहुत जने के पीछे पड़ी, लाग बस तुम्हें बस सच्चाई बताई थी। हाँ। गाँव में एक डेयरी है हमरे, हाँ। और दूध लेके जाते हैं, परेशान हो जाते हैं, कहें, "भैया तोरे नहर वहर तो ना बहाता है, कितना दूध लेके आओ थे?" सही दूधवा चपक के देत है। पूरा गारंटी देता है, एको दूध कम न देगा, जितना बताए, 60 लीटर बताई ना, हाँ। 60 से एको बूंद ज्यादा कम या ज्यादा। अच्छा, कै दिन अब पिछड़ी है भैया बच्चवा दिए में? पिछड़ी उछड़ी ना है ना, तू आज ले जावत, बिहान तक हो सके दइन दे। चला ठीक है, लेके जात ही भैया, हम तुम्हें 4 लाख गिनत है, ठीक है? अगर भैया 60 लीटर न दूध दीस तो फिर का करबा? पड़ो ले जाओ ओकरे साथे। तो तहार सर हमार चप्पल ठीक रहे? हाँ, पड़ो ले जाबे ओकरे साथे। हाँ, ले जा। पक्का? लेकिन दूध न देता हो। दूध न देता हो। चला बाबू, फिर कल आवा जी, डाला वाला लेके, बिहान इंदरी उंदरी खावा जी, लेके तो चला ठीक है, कल हम, कल कौने टाइम में आई कि तू घरे रहा कि फिर हम लदाए के इनका लेके चला जाए, तुम्हें तुरंत कैश या पेटीएम जिसका संझा के आया, पेटीएम कह दे। पेटीएम ना, कैश पे काहे से जुर्माना पड़ जाए, टैक्स वैक्स पड़ जाए, तो हमरो होए घाटा तोहरे। कहाँ रखा उतना? हाँ, उतना कहाँ रखबो करबा, सही कहता। तो कब मिली तुम्हें कल? कल मिला 6 बजे शाम की। शाम के? संझा के? चला ठीक है, फिर संझा के मिला तू, ठीक है? एकदम आए का? हैं? माल पानी थोड़ा ले आया। दारू वारू? दारू उरू मारत है। और का? तो भैया 1 लाख कट गए ओमन, मंजूर है? 1 लाख कौन दारू आवती है? तो फिर दारू ना, घंटा पी ले बाबा जी। चला। ठीक है, तुम्हें मिलब फिर भी, है ना? संजय मिलब। यहाँ नहवा रस्सी आपन लेके आया। हाँ? रस्सी ना दे। रस्सी ना नहा धो के सजा हो जाए, कल आऊ हम सब ले जाए। चला ठीक है, तेल ओल लगा दिया इनके गरम करके, हैं? चलो ठीक है। हाँ ठीक है, जा, ठीक है, जा भैया, हाँ? जा। जय राम भैया, जय राम। जय राम। चला छोड़ दे, चला, का बताई।